हेलो, हाँ सुखवा। हाँ बनवारी भैया। अरे कहाँ हइस रे? तुअर कउनो अता पता नाई ना। अरे भैया, हम तो यहीं हई जमीनिया, और कहाँ रहब? जमीनी तो हमहू हई रे, ते बताओ सारे कहाँ हइस? अरे भैया, मौके पे तो खटिया पे हई, खटिया पे। अरे सारे, हमार मतलब कहाँ से बोलत हइस तैं, कहाँ से? अरे बोलत तो भैया हम मुँहा से हई, और कहाँ से बोलबे करब? धुत तेरी ऐसी के तैसी कहो सारे, तुमका मजाक सूझी बाय? कहाँ हया? तुहका सारे कहे रहन है, गांव गांव मा जाए के जौन बाटे, सबसे चंदा इकट्ठा कइ लिहिस। कहे रहन, जहाँ पंडाल लागे बाटे, हुआं बल्ली बांस गाड़ दिहिस, लइके दुई चार जने कहाँ। लेकिन ससुरऊ अबहीं तान कउनो व्यवस्था करे ना आया। अरे भैया, तू तो अपना ड्यूटी पे चला जाबा सुबियरे, जौन बाटे ई अकेले काम थोड़ो बाटे। जब साथे रहा थे तो सब चंदा वंदा मांगे दिया थे, नाहीं तो केहू दियत नाय भैया हमरे सब का। मांगे जावा जाए तो मार के भगाए दिया थे। यस तो गांव के मनइन हैं सारे। अरे कैसे मार के भगाए देइहैं? जब दुर्गा पूजा बैठावे बाटे तो चंदा तो मंगहिन का परे। का मूर्तिया उर्तिया जौन बाटे अपने आए बिना पैसा के? और कहाँ है छेदी काका, वनकई नाई पता बाटे सुबियरिया से। छेदी काका यही तो है हमरे सतवा हो भैया। अच्छा सारे दुइनो जने फाट दे जौन बाय खाए पी के नहाए धोए तैयार होई के हमरे घरे आवा। चला पूरे गांव में पहले चंदा उंदा मांगा जाए। ठीक, ठीक बा भैया, आवत है, आवत है। अरे भैया काउ बताई, बिना बनवारी पाड़े के तो कउनो कमवा ही नाई होई पावत है। का हो झिनकू के बप्पा, जौन बाटे मूर्तिया उर्तिया कहिया लावे जाबा? अब की न बैठउबा का दुर्गा पूजवा? अरे मोटको, का मूर्तिया फ्री महा आई जात है वैसे? अबही तक सारे कउनो चंदा वंदा नाई दे है 1 रुपया जौन बाटे। अब जाई जौन बाटे पूरे गांव में पहले चंदा मांगी, तब जौन बाटे मूर्तिया उर्तिया आए। हाँ, हाँ, जीजा जौन बाटे, जा, जा, लइके आवा दुर्गा माई के मूर्ति जौन बाटे, सबसे चंदा वंदा मांग के। और जौन बाटे दुर्गा माई के पंडाल एकदम बढ़िया झक्कास बने के चाही, ओमन कउनो कमी ना होए के चाही। अरे तो ओमन कौन बड़ी बात बा साढ़ू भाई, जौन बाटे मूर्तिया तो लउबे करब, पंडलवा तो झक्कास एकदम बनबे करे। लावा फिर पहिला चंदा तुहिन से शुरुआत होए, लावा 5121 रुपया फटाक से निखारा। का? 5121 रुपया चंदा? आ? अरे तो जीजा, हम तो तोहार रिश्तेदार हुई, हमसे काउ चंदा वंदा मांगत आहा? सारे, चंदा मांगे मा रिश्तेदारी नाई देखा जात है। लावा, चंदा निखारा फाटे से, मूर्ति लावे जाए बा, ओमन जौन बाटे कीच काच ना करा। जवन सब गरीबन से हाड़ा पिके धरे हया, लावा, दिया जौन बाटे। कुछ चंदा वंदा देहे रहबा तो दुर्गो माई कृपा तोहरे ऊपर बनी रहे, नाहीं जौन बाटे जौन सब चोराए चोराए धरे हया, उ सब व्यर्थ होई जाए, व्यर्थ। और जब देहे रहबा तो जान लिया पुण्य उन्य करा करा थोर बहुत बीचे महा। हम बताएन तो तू हमहिन का पहले चूना लगाई दिहा। अरे जौन बाटे चूना ऊना नाय लगाई दियत हई, जौन बाटे चंदा देहे रहबा तो माता जी के कृपा बनी रहे तोरे ऊपर। ई जवन सबसे हड़प हड़प अपने समन रखा जात बाटे, चंदा वंदा जब देहे रहा जाए तो इहो सब पाप वाप कट जाए। ठीक, ठीक बा जीजा, जौन बाटे हम 5121 रुपया चंदा देहन। और साढ़ू आवा चला, तुहू चला और हमहू चली जौन बाटे चंदवा मांग लाई जौन बाटे। तुमका सब सारे गौवा वाले डरात है जौन बाटे ना, बढ़िया हट्टा कट्टा नौजवान हया, तुमका दिया के सारे डर के मारा चंदवा दे दिया ही है, ना है चंदवा दिया ही ना चाहते सारे कौनो। तो चला जौन बाटे साढ़ू भाई, चला जल्दी से जौन बाटे और चला मांग के लाई चंदा। हाँ, चला जीजा जौन बाटे, चला मांग के लाई चंदा जल्दी से जौन बा। अरे, आई गया बनवारी बच्चा, आई गया। अब बस हमरो सब निकलते रहन है। चला बनवारी भैया, चला जौन बाटे गाँव में चंदो अंदो मांग लाई। अब तो चार जने होई गए। चलत जाए बाद में, पहले लावा आपन चंदवा दिया जा तोहरे दुइनौ जने। लावा निखारत जल्लावा जौन बाटे, का मुहा बाए खड़ा है? कम से कम 2-2 हजार रुपया दिया जा। तोहरे सोन जौन बाटे दुर्गा पूजा का मेन कार्यकर्ता है, तो जौन बाटे कम से कम 2-2 हजार रुपया तो दिए जा करा। अरे बनवारी बेटवा, यतना रुपया हमरे सबके लगे कहाँ बा? हम तो बूढ़ पुरनिया मनई, न कउनो काम बाय, न कउनो काज बाय, न कउनो धंधा करे हई। बनवारी बचवा, कइसे पैसा दी तुहका? कहाँ से हमरे लगे रुपया रहे? हाँ बनवारी भइया, हमरे लगे यही साइत रुपया नाई ना। का बताई बनवारी भइया, नरेगवो यही साइत बंद बा, एक तो बरसात कई मौसम, नाहीं तो वही में दुई चार पैसा मिलत रहा है। अरे सुखऊ, हम नरेगा मनरेगा कई ठेका नाई लेहे हई, जैसन सब चंदा देइहैं वैसन तुहुक चंदा दिए के परे। काव कहा बुढ़ऊ, कहूँ मजूरी धतूरी करे नाई जात्या? का मजूरी धतूरी करे जाबा? मोदी जौन बाटे तोहरे खतवा में तो पेंशनिया वाला पैसवा भेजते है, जौन इकट्ठा कई के रखे है, वही मा से निकाल के दिया। हम्मे ज्यादा गोली ना दिहा, सब जानित हम। अरे बनवारी बचवा, उ पेंशनिया वाला पैसवा काम से रखे हई। अरे अब बुढ़ऊ, अब तहार मरे वाली उमर ही होई गई बा, जौन बाटे मरे के बदिया वही पैसवा कौन काम आए? अरे दुर्गा पूजा में चंदा वंदा देहे रहबा, मरे के बाद स्वर्ग प्राप्त होए, स्वर्ग। और नाहीं सारे जाबा जौन बा वही नरक मा सबकी खान सरबा। अरे बनवारी बचवा, जौन बाटे खतवा में पैसवा बाय तो, लेकिन हमरे लगा एटीएमो नाय ना, कैसे निखरे? अरे वाके टेंशन ना लिया छेदी काका, अब्बा जौन बाटे वही बाजारे में चला जौन बाटे अंगूठवा लगाए के निखरवाए ली थी खट से पैसवा। अरे जीजा, तो जल्दी चला जौन बाटे गाँव मा है और चंदवा मांगे के बाटे जौने पूरे गाँव मा है होई जाए। हाँ चल बे सुखवा, चला जौन बाटे पूरे गाँव मा है चंदवा मांग ली, अब फिर तो ये सबका बाद में हिसाब होई। कैसे हो बनवारी भइया, कहाँ बहरियान है या पूरा पलटन लइके? अरे लुटावन भइया, बस तोहरेन घरे आए है। लावा 5551 रुपया चंदा निखारा फटाक से, बिना कौनो दियरी के। काहे से बहुत जने के यहाँ चंदा मांगे जाए के बाटे आज गाँव मा, यही लिए पूरा देखत है पलटन लइके बहरियान है। दुर्गा पूजा बैठावे के बा। 5000 रुपया? अरे भइया, पिछले सलिया तो 151-51 रुपया लेहे रहा है। अरे बहुत ज्यादा यह सलिया, कई देत्या 251 रुपया। अरे तो देखत ना है जौन बाटे, हर साल केतना महंगाई बढ़त जात बा, मूर्ति उर्ति इतना महंगाई होई गए बा। बतावा कैसे काम चले भइया? अरे भइया, इतनी रुपया नाय ना हमरे लगे, हम बहुत गरीब आदमी हई। अरे लुटावन बेटवा, का चूतिया बनावत अहा हमरे सबका? महकई तोहरिया धान गेहूं खेतिया मा पैदा हुअत है, और तू जौन बाय रुआवत यहाँ 5000 रुपया के ताई। पुरान के चिरान भरे है लुटावन भइया, कहा थया गरीब आहा। अरे बनवारी भइया, रुपया पैसा छोड़ा, दुई बोरिया गोहूं उठावा फटाक से। हाँ, वतने में होई जाए जुगाड़ चंदा के। हाँ, हाँ, सुखवा बे तैं सही कहा थे, सही। जा, जा सुखवा बे, जा, दुई बोरिया जौन बाटे लुटावन के घर मा वहां से उठाए के लाओ गोहूं। अरे कहाँ बनवारी भइया, कहाँ जौन बाटे दुई बोरिया गोहूं काहे का लई जाबा, इतना महंगा गोहूं बा। एकाध बोरिया लै ना लेत्या। देखा लुटावन जौन बाटे ज्यादा बोला ना, दुई बोरिया लई जात है और दुई बोरिया जौन बाटे दुर्गा माता के ओथू महा भंडारा महा दई दिया। नाहीं देखा था हमरे साढ़ू कहाँ है, रतिये में तहार गौहा और चौरा पूरा उठुआए लई जइहैं। हाँ। हे दादा, जब सब चंदा दियत है तो तुहूँ चंदा दे दिया। जौन बाटे, नाहीं तुमका रात में आए के गोली मार दे। सुना बनवारी भइया, जौन बाटे, दुई बोरिया गोहूं लई लिया और लई चला बाजारे में बेच के जौन बाटे चंदा का पैसा लई लिया जाए। हाँ, तू सही कहा था सुखे भइया, जौन बाटे, जा एक बोरिया तू लादा और एक बोरिया छेदी का लदावा, लइके चला बाजारे में बेच लिया जाए। और चंदा के पैसा होइ जाई। फिर ओकरे बाद जौन बाटे, फिर चला दूसरे के यहाँ चंदा मांगे। अरे नाहीं भइया, यस ना करा, यक्के बरिया लइ जा गोहुआ, बहु महंग बाय भइया। तो चला भइया सुखे जौन बाटे लइ चला जौन बाटे धीरे धीरे दुइनो बोरिया गोहूँ बेच के और दुर्गा माई के जौन बा पंडाल मा सब पैसा लगाए दिहा। तो चला सुखे भइया जौन बाटे अब जितना जने बचा है वनके खिया बिहान सुबियरे चंदा मांगा जाए जौन बाटे, क्योंकि संझक टाइम चले के बाद दुर्गा पूजा मा जौन बा बल्ली सल्ली गाड़ के पूरा पंडाल सजाए के दुर्गा माता के लावे चले के बा। ठीक बा भइया, तो जौन बाटे हमरे सब चलत हई फिर सेठ हियाँ गोहूँ वोहूँ बेच के जौन बाटे ऐसन घरे चला जाब, तोरे सब चला, तब तक दुई चार जने खियाँ मांग लिया चंदवा। हाँ हाँ बनवारी बच्चा चला, ठीक बा। हे भौजी दे दा न चंदा दुई चार पैसा, हे भौजी दे दा न चंदा दुई चार पैसा। भौजी दे दा न चंदा दुई चार पैसा, भौजी दे दा न चंदा दुई चार पैसा। तो भइया लोग, अगर तोहे सबका हमार वीडियो जौन बा सत्या कार्टून अगर बढ़िया लागे तो जौन बाटे चैनलवा का सब्सक्राइब कइके और बेल आइकन दबाए दिया और लाइक और कमेंट करे के ना भुला जाए। जय माता दी, जय माता दी। दुर्गा माता रानी आप सबका जौन बाटे खुश रखें, आप सबके परिवार खुशहाल रहे।